हे बड़की भौजी, पानी लावे गए रहू? हाँ चटकीला बहिनी, ये पनिया लाए बहिनी, कहे तंची सुस्ताई लेई, थक गए बहिनी लावत लावत। जान तो देहिया बहुत भारी है। ई तो हमहू जानत हई भौजी, जब देहिया भारी रहा ना तो काम नाय करावत। तू तो भौजी तबो बहुत काम कई लेत हू, एक एक मेहरारू हैं उठ बैठ नाय पौती। ई बतावा चटकीला बहिनी, ई कहाँ लड़किवा लेके घूमत हो? ए बहिन, बहिनी, 2 महीना के लड़किया तू घरे घरे घुमावत हो। ए आदमी कहत है एक आध साल तक लड़किया के घरे से बहरे नाय निकारे के चाही, और तू बतावा घरे घरे घुमैबू, कुछ होई जाए जाए। पहले से यह गाँव में देखत हो टोनहा टोटकाहा बहुत हैं। टोनहा टोटकाहा त हैं न भौजी, सहिए कहत हौ, लेकिन का करी भौजी, एकदम उबियाई गए रहन घरा बैठे बैठे, सोचन जाई तनी घूम आई। अच्छा आवा तब बैठा बहिनी। हे भौजी, बैठावा ना, जानू, तोसे कुछ कहे आए रहे। का चटकीला बहिनी, कहे आए रहू है? अरे पूरब के टोलवा में, पूरब के टोलवा में जवन जवन कांड होत बा, जवन जवन कांड पूरब के टोलवा में, जवन वह ठो लड़किया नाई रही है, अरे वह जवन सिवनैया रही है, देखे रहू उनके वह खदेरू वाली बिटिया, खदेरू वाली। अरे कहे के नाई चाही, अब जान ला कवन कवन कांड करत बिया। ए जा बहिनी, करती होए, कौन हमसे तोसे मतलब बा, चाहे पूरब के टोलवा में करे, चाहे पच्छुम के टोलवा में करे, हमार तहार लड़के बच्चा ठीक रहे बस। उहे तो बात बा भौजी, लेकिन तनी डर लागत है, उहे तो संस्कारवा अपने लोग के लड़किवन के ऊपरा परे। ए जा बहिनी, तुहूँ गजब गजब बात करत हो। हे अम्मा, हे अम्मा, कब से तोका ढूंढत है यहर वहर, चला घरे। जैसे घरे से निकरे, तैसे का जानी कहाँ से पिछियाए पिछियाए चल परात है। हाँ चला, जल्दी से, हमरे भूख लाग बा। हे बहिनी, लड़किया होई के खाना मांगत हैं, जा पहले खाना पानी दे, जानू, फिर हमहू तुहूँ फिर मिल ले खोए। ठीक बा भौजी, चलित है। चला निमहुर काटू, जैसे आए, कहे तनकी जात है बड़की भौजी के लगे, एक आध घंटा मन आन करब, ऐसे पीछे पीछे पहुँचा था। चटकीला बहिनी का काव कहा, सिर्फ यह गांव भर का खबर उनका लेके कह द्या, यह घरे, वह घरे, वह घरे, यह सिर्फ करत हिन। एठी 2 महीना के लड़किया बा, लै लइहें, लुलु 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 करे रहिहें ओका। अब बिहान का कुछ होई जाए जाए। हाय राम, अबहिन तनिक आराम मिला देहिया के, सुबेरे से काम करत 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 भोर होई गएन। जल्दी जल्दी काम निपटाए के 1 घंटा आराम कैली। जाई देखी बड़की जिज्जी काव करत हैं। जाई तनकी बड़की जिज्जी से बताए आई पूरब टोलवा वाली हलिया। का जनी सुनिन है बड़की जिज्जी कि अबहिन नाई सुनी। अगर चटकीला बहिनी जानत होइहें तो बड़की जिज्जी पक्का है जानत होइहें। चटकीला बहिनी से बात छुपत नाय, बड़की जिज्जी के लगे जरूर बात पहुँचत है। साड़ी ले ले साड़ी, साड़ी वाला आया है, साड़ी ले ले साड़ी। लागत कौनो साड़ी वाला आए बा, साड़ी साड़ी चिल्लात बा। जाई देखी। ले ले साड़ी, 100 रुपया साड़ी, 100 रुपया। ई सोवे न दे, मारे बा गुहार लगाए बा साड़ी साड़ी। अब जाई देखबे करी, अब बड़ी सस्ती देत बा 100-100 रुपया में। आज हमें बहुत देर होई गया, बहुत देर खाना बनावे के। सुख नाई बा हो राम देहिया धरे से, सुख नाई बा हो राम देहिया धरे से। सूखत बाटे ओनही जल की मछरिया का, सूखत बाटे ओनही जल की मछरिया का। ओनहु का दुखे पड़े, ओनहु का दुखे पड़े गरहन लगे से। सुख नाई बा हो राम देहिया धरे से। हे भौजी हे, हियाँ तू खाना बनावे जुटी हो? अरे भौजी, एक ठे फेरी वाला आए बा, बहुत ढेर के साड़ी लिहे बा भौजी, बहुत ढेर के। और कहत बा 100 रुपया साड़ी, 100 रुपया साड़ी। हे भौजी, चल तू तनकी एको सड़िया देख तू, निक्के होत बेराई दे तू, हम लई लेइत। हे चटकीला बहिनी, काव चली, हमरे हाथे मूठी एको पैसा बाय ना। अबे चलब त हमरहू मन करे कि एका लई ली, ओका लई लेई, कैसे लेब बहिनी? यही के नाते बहिनी हमहू सुनत हई, लेकिन गए नाय निकर के। अरे जिज्जी, अरे जिज्जी, साड़ी वाला आए बा, 100 रुपया साड़ी, 100 रुपया साड़ी। अरे मोर जिज्जी, चला ठू हमें ताई बिछे द्या। ए तो लड़की एकदम हाफत की आवत है सड़िया ताई। ए सतियम सड़िया दई दे, कहाँ पैसा ले? उ 100-100 रुपया में साड़ी देत बा, तो ओकर साड़ी जानत हो नीक होए, कौनो कटी पिटी साड़ी होए? नाही मोर जिज्जी, तो चला देख ले अपने अखिया से, तू देखबू जिज्जी, फैलाए वैलाए के देख लेबू कटी पिटी बा कि नाय बा। अच्छा चला, तोहरे दोनों जनी हमें खाना नाय बनावे देत हो, साड़ी के पीछे परी हो। अरे मोर जिज्जी, चल चला। हाँ चला भौजी, देखा ललको भौजी लेवइया हैं, चला एक ठो हम्मे ताई, एक ठो ललका भौजी ताई बिछ द्या। आवा तनी जल्दी जल्दी बहिनी, अबहिन हमें खाना बनावे के बा। जाई, बड़की भौजी गए हैं। यह दुअरवा त लागत केहू देखात नाय बा, तनी और बढ़ी अगवा। ले ले साड़ी, कॉटन की साड़ी, 100 रुपया। ए फेरी वाले, कैसे देत है साड़ी? अरे मलकिन, पहले सड़िया तो देखबू, तब बताई कैसे देत है। तू तो 100-100 रुपया में चिल्लात है या। हाँ, तो बात सही है मलकिन, देखवाई 100 रुपया है। आय, का कहत है देखवाई 100 रुपया? अरे मतलब मलकिन, देखबू पसंद है आई जाए तो 100 रुपया। हाँ भौजी, 100 रुपया में कहत हैं, 100 रुपया में। तो देखाइ दे सड़िया आपन, हमरे लोग का अच्छा लग जाए तो लेबै। तो बहन जी बैठे हैं आप लोग, तबे तो देखिहैं सड़िया। हाँ तो देखावा भैया आपन सड़िया। हे बहिनी हे, जौन ई हरियरकी साड़ी नाय बा, ई बहुत ही अच्छी साड़ी बा, बहुत। आ एका ऐसन करा कि धीरे से थमाए दा ललकी का, और ललकी का फेंक दे वहरी। काहे के भौजी, वहरियन फेंकाई देई? हे बहिनी, ऐसन बा, हमरे पैसा बाय ना, और हम्मे बहुत सुंदर लागत बा। कल हम ललकी से कह दे पिछवा धई दे, का उ देखत बाटेन हम कै साड़ी देत हई। देख रे ललकी, वह हरियर की सड़िया देख, हमें तो अच्छी लागत बा। हाँ जिज्जी, बहुत ही अच्छी बा, बहुत। जिज्जी कहत हइन ना, ओका पिछवा कई दा, पिछवा। ए भैया, और साड़ी देखइबे कि ये एक्कै साड़ी, ये एक्कै ठो लइके आए रहा है, और देखावा। जा मलकिन, यस कैसन बात कहुआ, देखत हो साड़ी एक बंडल लेहे हई, तोरे सबका ताई त हम आपन जान दई देई। इन्हने तीनों मेहररुए सुंदर सुंदर हैं। तो देखइबे कि बैठा रहबे लइके? ले मलकिन, कुल साड़ी तोहरे लगे बा, और देख ले, जौने लेइक होए, तौने निकाल ले। अरे सड़िया क दमवा बतइबा, सड़िये फेंकत जात है। अब का बताई, देखे में तो बहुत सुंदर सुंदर देखात हैं, अगर एक ठो चुम्मा दई देतिन तो सेतिये में दई देइत सड़िया हम। अब सड़िया के दाम का तोहरे सबसे बताई, तोहरे सबका देख के ना हमार दिल लाग गे, दिल तोहरे सबके ऊपर है, जान ल्या। अब 100-100 रुपया कहत रहे देखवाई, और 500-500 के साड़ी, 600 रुपया पड़त है एक साड़ी के, लेकिन अब तोहरे सबसे खाली 500 लेब, अब देखवाई न लेब। अब अगर एक ठो चुम्मा दई देत जाबे तो सेतिये में दई देब सड़िया। का कहत है या? हे मलकिन, कुछ नाय बोले है, ये कहेन है कि तोहरे सबसे 100-100 रुपया न लेब, खाली 500 लेब सड़िये के दमवा। कहत रहे है कि अगर हमसे दिल लगाई लेतू तो इतनी साड़ी ले ही पूरा सेतिये में दई देइत। काव कहत है या काव? फिर से कहा तो। गाँव गाँव तो साड़ी बेचत है कि मेहरारू निहारत है, छिनरा का जनी कहाँ के। ए ललकी, वह हकिया लइके आओ तो, इनका अब्बे देइत है चुम्मा। लावत है जिज्जी, लावत है। ये तबे गाँव गाँव साड़ी बेचे निकरत हैं, ये घरे घरे मेहरारू पटावे जात हैं, साड़ी नाहीं बेचते हैं। हैं, नाहीं तो का, मेहरारू पटइहैं। लागत है, लागत है मेहररुआ बहुत खड़ूस ब्या, अपन साड़ी समेटी लइके भागी यहाँ से। ला जिज्जी ला, लाई देहे है हकिया। है अपन जान बचावा भैया, जौन साड़ी पावा लइके भागा, जाए दो दुई साड़ी ओन्हन के लगे बा, के जाए मांगे। यही ताई तोहरे लोग का हम रोकत रहत हैं कि एरी फेरी वाले का दुआरे न उतारो। एरी फेरी वाले सामान नाहीं बेचतेन, घरे घरे मेहरारू और लड़की पटावत हैं। आजकल देखत हो केतना केतना न्यूज वायरल होत बा, अपन नंबर दई देई हैं, नंबर बांट बांट जात हैं। अब आज के बाद एको फेरी वाले क उतारू न दुआरे। हे भौजी हे, गुस्साई गयो, दू ठो सड़ियो मिल गए, दुई साड़ी लइके गबे ना किहा, भाग। का सड़िया लइके जइहैं, करमो के रहे साड़ी लइके जाए लाए का? यही कहत हो जिज्जी, केतना जने त नंबर देत हैं, और ये तो जिज्जी देखत हो डायरेक्ट चुम्मा ही मांगत हैं। अब आज के बाद ध्यान दे दिहा, केहू के दुआरे मुहारे उतारत ना जाए बिना मर्द के। अरे बहिनी, जवन जवन मेरे देखत हो, अब अकेल रहा जबरदस्ती न कैले, अब आज के बाद दुआरे भूल से न उतारत जाया। तो ये कहानी से कवन सीख मिली भैया बाबू लोग, कमेंट कइके जरूर बताया। और वीडियो देखब ना भूल्या, वीडियो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कइ दिहा और वीडियो पूरा देख्या। धन्यवाद, मिलित है फिर नेक्स्ट वीडियो में।